हाँ बहिन, आई है नैहरे एक महीना से, एक्खे भौजाई बे हमार डाइन है, एकदम डाइन आए हैं, जियत दुसुआर कइ दे हैं। त हमहू कम थोड़ऊ है, इहीं रहब, देखित ना एकदम उबियवाई ना उबेन है। हम त सोचत है ये नैहरे चली जातिन, त ये माई बाबू के लइके हम कुछ दिन रहित आराम से। पता न केतना फोने में ननद हमार बतियात ना, भगवान करे अइसन केहू के ननद रहइ न। जब देखा तब फोने में लगी रहत है, पता न केकर फोनवा इतना आवत है। हमरो से का आदमी है न, इतना फोन नाई करतेन। ये हमें लागत ना चारों ओरी बहरे बतियात हिन। अब इनके माई से कहब त जर जइहीं कि हमरे बिटिया के सुनावत हईन, हमरे बिटिया के कहत हईन। इना कहीं रच के चली, चावरे ओरे बीन लेई, कुछ संगे संगे कराई लेई। लेकिन का सब्जी त कटबई नाई करतीन त और काउ करिहीं वो। ए भगवान करतीन कहिए जातीन हमरे घरे से, जौन दिन चली जातीन ना, ओ दिन हमार जिगरे जुड़ाई जातई। हमहू रहित आराम से आपन बनाइत अउ खाइत। अकेले हम मरी, एक एक झउआ बनाई, रोटी बनाई, सब खाए खाए मोटाए जवन हउए। अरे मारा एकदम कंटाइन हइन कि देखे में ना देखबू खिरहटी असाइन, लेकिन जवन बात बोलिहीं बाते क जरी एकदम बोल के करेजवै जार देथिन। अपुना त अपुना बाइन, और पीछे चट्ठ लड़के लेहे आई हैं। जा भौजी हमार नहवइहीं धोवइहीं, बनइहीं खियइहीं। अरे बतावा, कौनो ननद होथिन बिचारिन, आपन त करबे करथिन, लड़किया के त कइ लेथिन, मान ला हमार लड़किया हन, उन्हन के नहवाई धोवाई दी, साफ सफाई से करी, केहू भी इंसान आवे, उ लड़किया के उठाई ले गोदी। लेकिन ये त भैया अपना ही मेकअप में, अपना ही कुल में एकदम मस्त रही। अब वो लड़किया के हम नहवाई धोवाई, खाना चली अब बनई खियाई, भैया खाया कि नाय, तू खाऊ कि नाय, पीछे पीछे लगी रही, तबो हमार इज्जत नाय बाटे। ये पता न कैसन हइन भैया। कुल लड़कवन पेटहई हइन, हमें लागत इनकर जैसे अपना पेटहई हइन, खाई खाई मोटाई गई हइन, वैसे इनकर लड़कवो हइन। लेकिन सब कहत हइन कि अपना कैसे रहे, लेकिन लड़कन का अच्छा आदत सिखावे। अब नैहरे आई है, पूछे सुखई ले भी ना आई है, का आई है तोहर चाउर बीने बर्तन माजे। जिंदगी भर ससुरे मुहैत करत है, अब नैहरे आए चली, थोड़ा आराम कैली, घूम टहर ले, तिहूँ आए खटहिन के बाद, ऐसी बढ़िया ससुरे न रही। इनकर सबे कहना में ई है, जौनी दिन आवा, बिहानई भर से चूल्हा में मूड़ी ना आइले, तब तो ठीक हौ। हाँ, उहई हमसे नाई होत, इही बिदा हम तीत भई रही थे। आई रखत जाई है, देखी बरबरात हइन, एकदम दिमाग खाई ले हैं। हे भगवान, कैसन लड़कवन का बताई, इतना इतना खानवा बनाई थे ना, कुल हमार खानवा ही खतम हो जा, जना एकदम मरभक खाएन का कुल। पता नहीं कैसे, तबो खाना बिन हमेशा जवन हउए महाभारत मचत रहे, थोड़ा ही बनाइन है। और घर में जे बनवत, उ जानत कितना बनवत है ना। अब इहे त बा, इतना चावल बीनत है, एकर दुई इतना बीन के धरे है, चुरई देबै, अपना खाबे न करब, रसोइया में खाना खतम। बतावा, कितना अपना मरभक है, लड़के हन, कुछ शैतान ही है, इनकर लड़के लागत हमें। अब हमार दिमाग खराब होइ गवा बा। कहो, कैसे इतना चाउर बीनत हो? का करी, आधा तो वही खाई ले जइहीं। के खाई ले जाए? अरे, ता बहिनिया खाई ले जइहीं, और के खाई ले जइहीं? इतना बनाई दे, तबो कमी मारे रहत है जवन हउए। बिना, बिना, बिना भैया, खियावा ओके कैसो? कैसन खियाई? अपना दिन भर लुलुआबा जवन हउए, और ये खाई खाई पलिया में हम ना खियाई बनाई के। पता न कैसे रहत हिन अपने ससुरवा में, एकर बीतत है। ए भौजी, पानी दियो तू। पानी ना, आग लियाई देबै। तू का करत हू दिन भर बैठ के? तू जब देखा तब लड़ते रहत हू राजू, कबहूँ सही से रहा करा। तीन आए त हम सही अब से अपने माई बाबू खात ही हम जानू, जब तोहार खाए लागब तब चुरचुराऊ। हे देखा, माई बाबू के नाई खात हूँ समझू, आदमी हमार कमाई के देता, तोहार माई बाबू खियावत हैं। त आदमी तोहार कहाँ से, नैहरवा से लइके आए रहू, भाई हमार हवै ने। त बहरवा जवन कमात ओका तू देत हऊ का नौकरवा? हाँ, देत हऊ का? त हमरो त हिस्सा बा। हिस्सा बा त जहाँ गई हो वहीं बटाऊ हिस्सा, यहीं जिन हिस्सा बटावे आवा। यहीं कुछ नाहीं ना हमार? नाहीं, अब कुछ नाहीं ना। जब तक माई बाबू है ना, जब ले हमार माई बाबू रहा त जब रही आउब जाब ऐसे चढ़ के खाब, तू ऐसे जरू। जौन तोहर माई बाबू निपुर जाही, ओ दिन तोहे कबो पूछबे नहीं करब हम। चुरचुरात हू कब से, द बीन दे। रहा जब का बीनबू तू? हाँ। अब बिनाई के त आइन बिनाई। यही हम किरौना नाई देहू। हमें सबके इहे किरौना दई देबू बीन बीन, तबे तो तू देखी तो रोज दूधे रोटी मस्कत हू कोने में जाइके। हे देखा, ज्यादा जिन बोलू, तोहर माई दूध लगाए हैं 1 किलो, खाली तोहई पियत हू। अब बतउबू कि जौन हो तू आधा किलो हम पीत है, आधा किलो तो तोहई सब पियत जात है। अरे राम रे, आधा किलो इनकर लड़कन घटोक लग जात हन, बतावत हन तू पियत हू, आई हैं। तो तोहार जितना ही तू जरबू उतना ही हम और न जाबई। जरे लाए तो करतब करत हो तब जरी थे, समझो? चलत ही अबहीं और 2 महीना रहब, देखी त का करत हूँ। काहे के सुनावत तब ऐसे बना खियावा, का जरत हूँ? बने खियाइम ना, अब काली से कह दे तहर माई बनइहीं, हमहू खाब बैठ के। बैठ के खाब। ऐसे तो हऊ जात हो, तोहरो भौजइयन ऐसे करत हिन? हमार भौजइयन हइन, हमहू वैसे ही हई। भौजइयन संगे मिल के काव काम करत हूँ, भौजी बटाए बटाए ओके हाथ बटाए रही। त तोहरे नाई ना जाए, खाली फोन गप गप। अच्छा, ई बतावा, जब फोनवा आवत है घरा में त लइके जात हू, कैसे बगैचवा में बतियात हू तू? अपने ही नहीं सबके समझे हऊ का? अपनी के समझे ना आई है, तहार आदत खराब बा, तू कैसी बतियात जैसे तू भैया हबे ना के त केका त इतना उठललिए लगा के देखावत हऊ। उठललिया हम लगावत ही, तोहरे का जरवन लागत है? अरे मान ला हम घरे पतोह है, उठललिया त हम बतियात ही त तोहे काहे जरवन लागत है? तू नैहरे में आई, वैसे घूम घूम बतियात हू, नीक नाई लागत। नीक नाई लागत। हमहू चलते ही अपने नंदोई से पूछब ना, कहो जा पूछ तू, काहे ना? हाँ, पूछ, नहीं त कहा लगाई दे, बतियाई ले। नहीं, हम पूछब, तू दिन भर फोन लगावत है जवन इहे तो तोहरे आवत है, आग लगावा, एहर आग लगावा, ओहर आग लगावा। आग नाई लगावत है, जब से तू सुधर जा तू तब सही। एकदम झगड़ा लगाए रहू, छोड़ दे रहन, अंतई नाई रहन, फिर कही दे, तब यहीं रहब, यहीं बने खियाऊ। ऐसन करतब, तू केहू लगे रहे नाई। तोहार करतब बड़ा निक बा। हमार निक बटबे की है। कच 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 फाने रहत हू, के तोसी बोले। कच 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 करतब देखबे न करबू, कच कच बहुत जल्दी निहराऊ है। अम्मा बेन्हई हरक लिहू, नहीं तब हमार हो जाए भौजी से मार। अरे जा तू मार करैया आऊ है। ढकेल देब तब वहाँ गिर जाबू हो रही। माई बिटिया तो ये सोचबे करत हो। ये देखत तहार मुँह नाई बंद होत रच केहू। जब से आई हो देखत है काजू आई गया, बादाम आई गया, दूध आई गया। अगर ये हम खियत का हम ऐसी रहित का? काजू बादाम का का कहत है, तोहरे अतड़ियम पच जाए उ। कुकुरी का आते में ना घी नाई पचत जानू। हे देखा तू हमें कुकुर बनावत हऊ। कुकुर ऐसे तो हबे की हो। तहार भौजाई कुकुर देखात है तो, हाँ, भौजाई अहिन। ऐसे भौजाई नंदे करत हिन। कहा नाई ना कुल भौजाई जनो एकदम सही तो वैसे अरे जरबे मोरी करत हिन। माई, आई इनकर देखा हमें कुकुर बनावत है। अगर हम फोनवा कहीं बताए दे जौन आई हो 1-2 महीना से टिकी हऊ ना, एको घंटा ठेकान ना लागे तहार, चली जा। आई, आई लगाए दे तू ना। हम लगाए दे फोन। अलगौझी कराए देबही, दुनो जने मियाँ बीबी रहो। आई इनकर बोली देखा, अबे त मान ला काम ही नाई करत रही ना, अब हमें कुकुरो बनवे लगी। तू कौन कुकुरे से कम बाऊ? तोसे ठीके ही है। हरदम कुकुरे के नाई भोंकत रहत। हमरा बस चला रहा, चली आऊ जानू। आए राम। भैया हमार कहत रहा, "हमसे बियाह ही न करब।" हम कहे कैला, बेचारी आए, काम धाम करे रहे, ना जानत रहे ये बिलार से लड़बू। अरे राम, चला तोहार बस चला, हम चली आए ना। अब आई गया, अब ढीठ बन के बैठी हो। अब हमार बस चले ना, अब जीजा से कुल दागब और तोहे छोड़वाई, देखा तोहार तब का लागत। ठीक बना, तब यहीं रहब, यहीं खियाऊ। भौरा खियाई देबै, आग खियाई देब, खाई लो। चूल्हा में अउगो ना पानी डाल देबै, खाई लेबू, अघाई जाबू। खूब खाब देखू। वही जैसी फोनवा में बतियात हूँ ना, अबे जौन देखे सुने लाए हऊ ना, इहो न रह जाबू। आए तब का, पहले आनी चले तुड़ा जाबू। पतील है, भल है, तोहरे नाई केहू कपट कपट नाई खाई, जे पर कतौ चाउमीन देखबू, अरे मन कहत खाई ले, लगबू लल्हाई। तोहरे भतारे कमाई खात ही। चाहे पेट बिगड़े, चाहे जवन होए, तब चापे लगबू। तोहरे जुहाबन करे का खाबू? हमरे भतारे कमाई खात हो बैठ के, अबे कैसे बोलत हो टपर टपर। हमरे बाबू का अबे तक पेंशन आवत है। अरे जा तू, तहर बाबू दवाई करे के पैसा नहीं ना, बाबू पेंशन आवत।